जाके पहले बर्तन हुआँ जूठ बाटे, सब खाए के फेंके हैं, जाके ओका धोए के लिया, तब खाना मिले तोका। ये करो। का बुढ़ऊ, औरो कुछ कमवा करबा, गोबरे करबा दिन भर? आए जैसे पहुँचे खेते बारी, वैसे दुल्हनिया कहै लाग कि जा गोबर काढ़ा, गोबर। ए बुढ़ऊ। एका का करी भैया? धोवई बाटे, और का करे के बाटे? का हो? बोला। ये बतावा। हाँ। अरे मोबाइलिया लइके जौन तू ऐसे ऐसे करत यहाँ, ई का बहुत निक करत यहाँ का? हम निक करी चाहे बेकार करी, हम तो सेल्फी लेते ही ना। अरे तो सेल्फी लेबो कि घरे के कामो काज देखबो कुछ? होबे करे का काम? अच्छा, होबे करी। और का? मतलब तू सेल्फी लेबो दिन भर? ना लेई तो का करा, का सेल्फी ले हमरे? आ तोहार बुढ़ऊ कहाँ गए, हमार बाबू? गाँव ही कहूँ, का कौन काम रहा था? कहे? अरे खाना पीना देहू बाबू का कि वैसे भूखा खेते बारी घूमत हा? हाँ? खाना ना खाए गा है। बाबू के ध्यान देहे जाऊ। औ कहाँ गवा हमार देवरवा, हमार छोटका भैयवा? वो कोनो पता ना रहते, पता नहीं कहाँ जाता वो। देखो, तोका अगर शादी ब्याह कइके लइ आई ना शहर से, तो भाई बदनामी जी कराऊ। हमरे बाबू के ध्यान दिहू, खाना पीना, उनकर सेवा करू और घरे के काम काज खूब बढ़िया से करत रहू, ठीक है? मतलब कौनो कमी ना पावे, ना तो गांव समाज देखी ना, कही हे ससुर शहर के मेहरारू लइ आए बियाह कइके, और जौन आए करबे ना करत कुछ, ठीक है ना? चलो ठीक है। घरे की जिम्मेदारी समझू ना। आई अपन गोर गोर मुखड़ा जौन आए ना, मोबाइल में हरदम देखे जी रहू। ये देखा था का तू? अच्छा ये बतावा, बियाह तो उसी कइके आई है लइके तोहका, तो देखे का हुआ जौन आ विदेश जाबा हम दूसरे के, हाँ? और सुना, हम जाते ही ना, हमारे एक दोस्त ना, बहुत गहरी दोस्ती हमारा है, तोहरे दिल का कसम, बहुत गहरा दोस्त। हमरे दिल के कसम जिन खावा करे। तोहरे मन के कसम। हमरे मनो के कसम जिन खावा करे। अरे बाप रे, तोहरे माई के कसम। तू अपने माई के कसम खा, हमरे माई काहे कसम खा? जितनी कसम खाई सब खराब ही बा। अच्छा सुना, अपन कसम खाए कहते हैं ना, हमारे एक दोस्त है ना, ये जान ल कि इतना मस्त मित्र हमारा है, इतना पक्का आदमी है कि पूछा जी कितना है, बहुत बढ़िया है वो हमारा दोस्त। वो जानता है, ओका मिलाए के ना, ओका मिलाए के हम सोचत है ना, खूब बढ़िया से ओकरे पास कुछ बाटे, ओका हम लइ ली। मतलब तू यही करे जाता, ये तोहार दोस्ती है? अरे तो हम ओकर बहुत मदद करे ही। सुना, हम जाते ही अपने दोस्तवा से मिले, और बाबू वही ना, बाबू जौन कहा सुन लियो, ठीक है ना? जा, ठीक है। हाँ, और एक बात जान ला, कुछ सुनी ना। देखा, बाबू हमरे कहाँ है ना, थोड़ा सा दूसरे किस्म का आदमी है। और तोका जौन है, ये लिया ही है, जब बियाह कइके बाबू हमरे एक्सेप्ट कर लिया है तोका, तो एकर मतलब जी समझू कि मूड़ चढ़ जाई, ठीक ना? ठीक है। अरे, आधे मन से काहे बोलत या? ठीक बा, जा, जा, जा। हाँ। बहुत तेज जी बोला करा, ठीक है? तोका कितना मानी थी हम। जाई? जा। जा तू, आवा बुढ़ऊ खबर लेते ही और महारानी गाड़ा जो निखी देवर है, वो खबर हम लेबे। महारानी गाड़ू काम करना काज का, और चली हम घामे में अपन काम करी, हमारा चेहरा बेकार होई ना। आवा तोका हम बताई, तहाँ खबर हम लेई थी अच्छे तरीके से। जहाँ जहाँ देखा तहाँ जौन बुढ़ऊ आए, उन बुढ़ऊ जौन बहुत लुढ़कर के चल रहे थे ना, डेढ़ बीटा के लाठी लेके, उन्हों हो तो उन्हों बताई हम। चलते हम इंस्टाग्राम चलावे। एते घर से जाके अपन काम करे, हम ना करबे। गए गाँव में बर्तन रखे, एकदम से जर गए। बाप रे बाप, पता नहीं कैसे गाँव देहात में रहा दिन महारानी गढ़ है। हम तो रही ना वो एको चूर। अरे ए भौजी! भौजी! का चिल्लात हा भौजी भौजी कह के? अरे भूख लागल, खाना नहीं मोबाइल में पूछे तो देता का नहीं तू लिया के? तो हमें का देखा दिया तू? देखा नहीं, इंस्टाग्राम चलावत ही हम। अरे जब आई बाटे खाना मांगा तो खाना ना देवा, कोई को मोबाइल ले देख। महारानी का ले के तोरा खाना हमसे मांगा, चाय पत्ती दे तोरा खाना मिले, मिले ना कुछ नहीं खाना, बता तई। ये हमारा काम नहीं बर्तन धोए के। तब मिले खाना। खाना, जब टाटी धर के लेबा तब मिले खाना, नहीं हम धोवे जाब इतना तेज घाम है। ये हाल ही है। खाना एक शर्त पे तोका मिले। वो कौन शर्त है भौजी? जाके पहले बर्तन हुआँ जूठ बाटे, सब खाए के फेंके हैं, जाके ओका धोए के लिया तब खाना मिले तोका। भौजी, तोरे रहते हुए हम बर्तन मजबई? अच्छा देवर जी, तोरे रहते हुए हम जाई बर्तन माजे? जाके चुपचाप बर्तन माजा, ठीक है कि नहीं? तबही खाना मिले, नहीं, नहीं मिले। अच्छा, यानी भौजाई के रहते हुए हमका चलिए बर्तन माजी भौजी हम। ठीक है, हम चलते ही बर्तन माजे, माज के लियाई टाटी उटी तो खाना मिली तो खाबे हम। ठीक है, चलते ही, तोरे कहा करबे। ऐसी अच्छा सुख कहाँ मिले हमका, जौन इतना अच्छा देवर मिल गया है हमका, चाहे बर्तन धोवे, अब बुढ़ऊ आवे ना, उनसे धोती पछरवाई। और बबलू भाई, कहाँ रहत है यार? तोसे मुलाकात ही नहीं हो पावे, तो तू सबे तो एकदम ईद के चाँद होइ गया, दिखावे नहीं करते कम। हाँ। और भैया सूरज? ठीक है भैया। नहीं यार, मुलाकात तो करा करा यार, मतलब। अब देखा भाई, जनता ही है, इतना दिन गेहूं कटवही मड़वही चलत रही, वही में सब जने व्यस्त रहा गवा, यहाँ बरे ना मुलाकात हुई पाए। हम समय बिजी है, लेकिन थोड़ा टाइम निकालबे तबे तो। यार भैया, चुलबुलवा नहीं दिखात आजकल। हाँ हो, ढेर दिन तो होइ गया मुलाकात भए, पता नहीं कहाँ शहरी मेहरारू लइ आए भैया, उसे तो मुलाकात ही नहीं होत बा, घर में बैठा रहा। हाँ यार, नई नई मेहरारू का ले आए भाई, जब देखा तो एकदम मस्त रहत, आजकल हमें तोहरे बीच में उबे नहीं करते। ये लग गया है कि भौजाई के रहते हुए हम चली बर्तन माजी तो खाना हमका मिले। मान ला हम कहूँ घूम टहर के आई तो चली बर्तन उर्तन धोई, हमका खाना मिले, का करे यार? ये कहाँ से गए हेरत ढूंढत मेहरारू ले आई हम, इनका कहूँ मेहरारुए न मिलते, गए हम शहर से ले आई हम, चली हम लोग बर्तन चूल्हा करी तो हमका लोग को खाना मिले, तो भौजाई केकर मिले खाई। भैया आवे तो हम बताए क्या दिन तो हम चली हम लोग आए तो बर्तन चूल्हा करी सब कुछ, टाटी धोई तो खाना मिले कहूँ से, का बताई। आवा तो इनका कहूँ जना गाँव देश में मेहरारुए लड़की नहीं मिलते हैं, गए शहर से ले आई हैं। आवे तो ले, नाम ले, का हो? दुकान हाजिर। अरे भैया, ठीक है, और भैया? मुलाकात ही नहीं होत भाई साहब, अरे जब से यार। बियाह करे, दिखाता ही नहीं यहाँ यार, चुलबुल। अरे, ऐसी बात नहीं है यार। नहीं भाई, कुछ सही समझ में नहीं आवत बा। भाई देखा, देखा, मतलब ये यार, आजकल फालतू कहूँ घूमब ठीक ना लागत। अरे, वो बात तो ठीक है, लेकिन कम से कम यारी दोस्ती तो निभौबा भैया, मेहरारू। देखा भाई, मेहरारू की बात बतावत हा। मेहरारू के भाई अगर शादी कइके लिया है, प्यार कइके लिया है यार, कौनो उड़ाए के थोड़ी जो ना लिया है यार भगाए के। और मेहरारू हमार इतनी सुंदर यह है, इतनी सुंदर, इतनी सुशील यह है कि पूछा जी भाई, इसे देखते ही मान भाई हमार जना लार चुगत रहत है यार। नहीं, वो बात तो भैया सुने, हमहू तनी देखबो भाई, सुशील सुंदर तो हइये बा, हाँ। लेकिन भाई टाइम निकाला तनी यार, दोस्ती। तो का यार, बढ़िया मेहरारू पा गयो, हमसे लोग मिलबो नहीं करबो यार भैया। अरे नहीं, ऐसी बात नहीं है यार। अब ऐसी बात का भाई साहब, यही तो बात, अब का इतना दिन बाद बियाह करके लेके आया तो मिलबे भैया भाई, यारी दोस्ती देख। देखा, वो का है ना भाई, शादी जब करे ना, हाँ। शादी जब करे भाई, जो ना पैसा कौड़ी में खर्चा होइ गया। हाँ, अब हुआँ पैसा कौड़ी खर्च कइके आए भाई, हियाँ पैसा वैसा लाइक ना आए, बचे ही ना रहन पैसा। हम कहे यार भाई, जल्दी में जाबे मिले यार दोस्त, कहीं चला खर्चा करा भाई, पैसे नहीं रहे तो खर्चा का करा। ई बरे हम दोस्तों वोस्तों से मिले नहीं जात रहे भाई, आज मिल गया ही सबके यार, सब कुछ ठीक ठाक है। हमार मेहरारू भाई एक चीज बहुत बढ़िया गुण है ओकरे अंदर। हाँ। सब ज्यादा जैसे शादी बियाह कइके ले आए हैं, हमार मेहरारू भाई जौन है, हमरे घरे के बढ़िया जौन है, सब चीज देख रेख करत, जिम्मेदारी समझत है। हमरे एक ही छोट भाई जौन बा ओकर, हमरे बाबू के भाई साहब बहुत सेवा करत है, और हमरा मान सम्मान खूब करत भाई। जान ला कि हर काम दौड़ दौड़ जौन है, एक पैर ओकर घरे में, एक पैर दुआरे। सब काम हमार मेहरारू पूरा संभाल ले घरे भाई। तब तो यार भैया बहुत लकी आदमी है। बहुत खुश है भाई। ये हाँ भाई, जब इतना संभाल ले भाई, माई बाप का संभाल ले, बताओ का चाहे भाई। बहुत खुश है भाई, हम मेहरारू बहुत खुश है। भगवान करे ऐसे मेहरारू सबके मिले। हाँ भैया, ठीक है बा, अब ऐसे रहे तो भाई ठीक है, मिले चाहे। और सब ठीक है ना भैया? और सब बढ़िया है भैया। चलिए भैया, जौन आज हमरे बाबू नहीं रहन घर, पता नहीं कहाँ गए यार, जाई देखी जौन है बाबू कहाँ है। चला ठीक है, देखे, लेकिन टाइमिया निकाले जाए भाई साहब, हम सब। ठीक है भैया, ठीक। हाँ। ओ बबलू भाई। हाँ भाई। चुलबुल भैया तो इतना बखान करत हैं अपने मेहरारू का कि भैया माई बाप सबका, भैयों का सेवा पानी सत्कार सही करत बा। ज्यादा एक दिन देखिए उनका का हाल बा, कैसे है, सच्चाई है यहाँ कि मतलब कुछ और बा। ठीक है भाई, देखी थी। हाँ, तनी देखा तो चुलबुल भैया तो बड़ा बखान करता है, तो तनी जानकारी ले। हाँ, हाँ, चला, चला भैया, हाँ, चला देखा जाए। चला देखा जाए। दुल्हन। हाँ बाबू। भैया, का होत बा? कुछ नहीं, कहाँ तू चला जाता घूमे? अरे बिटिया, चला गा रहे खेती बाड़ी, देखा सब वैसे बर्बाद पड़ी बा, कुछ समझ में आवत तोहरे सबके? तू सबे तो खाली घरे में बैठा रहबे भैया। मतलब दिन भर खेती बाड़ी करबे, घर कमवा कुछ करबे? अरे बिटिया, का करे के पड़ा बा घमवा, मतलब का हम खेतवा कमवा तो कई के आवत है, घरवा जौन करे के बताओ बिटिया। घामे से आता ना सस्ता है, गोबर काढ़े का, वो काढ़ के जाए के हुआँ फेंक दे। गोबर? हाँ। अरे भाई, गोबर ना टारा गो भैया, का करत रहो बिटिया तू बैठे बैठे? घरे काम करत रहे, का करत रहे? जाए काढ़ा और कहते हम आवत ही कहीं से। अच्छा, अच्छा, जा, जा भैया, जा, अब यही जमाना लग गा बा, दुलहिन बिटिया पतोह घरे में बैठा है, आ हम बुढ़ापा हो के चली गोबर काढ़ी। अरे हे जमाना, अब का बताई कि हमार बेटवा बाटे, ऊ ससुर लियाए पतोह सहरी हमार, सहरी दुलहिन ससुर लियाए, यहाँ अब हम चली उनके रहते गोबर काढ़ी। हे भगवान, ले, करे के परबै करी भैया, का करी भैया? अरे भैया, पता नहीं कहाँ शहर के का रे महारानी गाड़े, इतना देर तोका लागत बर्तन माजे में? का करी? और पहले धो दो तो बाबू आ गए ना, अब का करी? का करी भौजी, एकदम कर्रांत बाटे, एका भाई छुटबो न करे, तो काबू छुटबो ना भाई। अच्छा, हट, हम माजत हई। तो यार, हमारी भौजी कैसे अन्याय आए गई वहीं की? बा का? देख भौजी तो। चाप नहीं महारानी गाड़ो में चाप के ढंगा दी। पनिया छोड़े जाए का भौजी हम? नहीं जाऊँ घरे, हम धोवत हई। अच्छा, हम जात हई, ठीक? चला यार, हमरे भौजी कम से कम मयान तब वहीं के तनी देर में तो आए ही कौने खुशी में। मयान नहीं महारानी गाड़ू, बुढ़ऊ चला जाए तब तोका वहीं बताई, हम तोहार खबर लेत अच्छे से। जाना बाबू। हाँ भैया, हाँ, हाँ बिटिया। जो नौ कमो करे वो करे हा। अब भाई ना करे बिटिया, तनी के आराम कैले के जाए। अच्छा बतावा, हम कमवा करे जाए कि जाए खाना दे? तू ही बतावा। ना बिटिया, दे जा, एक खाना दे दे, कहूँ से घूम टहर के आए, भाई फिर झगड़ा लड़ाई करे लागी। जा तू एक खाना दे, हम जाते बिटिया काम कर ले, जा। ठीक हो, फिर। जा, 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 एक खाना दे दे, जा। अरे बाप रे, भाई ना तो नरकत दे ससुरी। बाबू तो भौजी कौन काम बताए कि बाबू कहन कि बाबू कमवा करे है कि नहीं? का बताए बाबू? समझे न हम नाहीं पाए, बबुओ चला गएन, न हमहू कुछ बताएन। भौजी बाबू कह देस कि बाबू कमवा करे गया कि बाबू उठेन चला गएन, हमहू न बताएन। का काम भगवान है, चली खाना खा ली तब बताई चली। हे भगवान, बेटवा हमार जवान, पतोह जवान, उनके सबके रहते हुए हमका अब गोबर काढ़े के परत बा। हे भगवान, कहाँ हा भगवान, ई दिन देखे के परत बा रे मोरे राम हो। हे भगवान, का का करम करे के परी हमका, ई दई मारियो नाही लेत बा। अब गोबर काढ़ी हम बुढ़वा होई के। हे भगवान, अरे राम हो, का करी भगवान, अब तो चले फिर नाही पावत ही भगवान, गोबर कढ़वावत यहाँ बैठे बैठे हमसे सबसे। हे भगवान, मरियो नाही जात ही, अब ई बुढ़ाई में का का करई हमसे। ई दिन देखे भर काहे बूढ़ी छोड़ के चली गऊ हमका। बेटवा हमार जवान, बेटवा जवान, एक ही छोट बेटवा हुआ बेचारा का जनी का डारत बा। हम चली गोबर काढ़ी है। का करी राम? ये करो। का बुढ़ऊ, औरो कुछ कमो करबा, गोबरे करबा दिन में? का भैया? का कहत हऊ बिटिया? ये करे कहा कमो कि औरो कुछ करे कहा घर कमवा? अरे बिटिया, कहूँ तो गोबर काढ़े, काढ़त हई भैया, मार देखा तो 1 घंटा से काढ़त हा गोबर। अरे तो बिटिया, बुढ़ाई हड्डी है, कैसे धीरे धीरे करब ना, अभी तो सब ना जवान तही ना छटपटाई कैले भैया। जल्दी से कही क्या हो, साड़ी पछारे का है हमार। साड़ी? अरे पगली, हम साड़ी हम पछारी तो। नहीं, दिन में खाए टहरबे करबे का खेते में? हमार बुढ़िया रही, कबो हमसे साया तक नहीं पछरवाए, तो चली तो साड़ी पछारी। जब रहीन तब रहीन, ठीक है ना, हमार राज चलता है। अब चला साड़ी पछारा जल्दी से। चल हम जाते हैं। चल। अरे भगवान, अगर ना पछारब, ना करब, त एक रोटी न मिली खाए का। का करी भगवान? हे भगवान, चुलबुलवा अपने मेहरारू कितना बखान करत रहन, लेकिन देखत है काका हियाँ गोबर टारत है। यार, टोटा झूठे बोलत रहन। ओ काका, ई का करता है? हाँ भैया। ई का करता है? अरे भैया, का बताई बेटवा, ऐसा है ना, पतोहिया हमार दूसर काम करत रही, तो हम कहे गोबरवा बही गइया निकारब तो काट जाई, तो हमहिन गोबरवा काढ़ लीन बेटवा, ऐसी कौनो बात ना आवे बेटवा, जा। जा, हम जाते बेटवा, गाड़ी के हम जाते ही। हमार पतोह बहुत नीक बा भैया, बहुत काम धाम करत हमार पतोह, कौनो प्रकार के दिक्कत ना है। बेटवा जौन है, अब हमार पतोह दूसर काम करत रही बेटवा, तो हम कहे हम गड़ी गोबरा काट के धई दे, भाई गाय निकारत तो काट कूट के धई दे। ठीक है काका, हम जाते ही हम। जा, जा बेटवा, जा, हमहूँ चलते ही, जा। अरे बाप रे, ई ससुरवा कहाँ से फाड़ पड़ा, देख ले भगवान। अब तो हमरो बेइज्जती होई, हमरे बेटौनो के बेइज्जती करी, ससुरे दोस्त दोस्त है जाए के कहीं होसी। ए भगवान, ई ससुरवा पता नहीं कहाँ से आई के बा। चली भाई। काका अपने मर्जी से अगर गोबर टारत रहेन, तो रोवत काहे रहेन? चला कोई बात नहीं, इनकरे घर के मैटर है, हमसे का पड़ी है। का यार चुलबुल भैया, का बा? तू अपने मेहरारू कितना बखान कर रहा है। अरे अपने मेहरारू बखान न करे का, तोहरे मेहरारू बखान करब यार? हाँ? अरे यार भैया, भाई हम अपने आँखी से देखे हैं, काका जो है गोबर टारत रहे ने। अच्छा, अब तू हमसे बगिया मिला, ओकरे बाद चला गया हमारे मेहरारू झकई ऊपरे। अरे हम कहे देख ले अच्छी बा कि नहीं बा। ओ, यही करता है आजकल, दूसरे के मेहरारू झकई नहीं जाता बार बार। जा फिर अपने घर जा। का कहाँ जात रहे? तोहरे बाबू जो है ना देखे हैं, हाँ। गोबर टारत रहे हैं। तो हम गोबरो टारत देखे और रोतो रहे। का बात करता है यार? हाँ यार भैया, अपने आँखी से देखे। हमारे बाबू यार गोबर कढ़ी, तू बताया यार, मेहरारू हमारे घरे में बाटे, गोबर हमारे बाबू कढ़ी हैं। नहीं यार भैया, विश्वास करा, हम अपने आँख से देख के आवत ही। अपने आँखी से देखे? हाँ भाई। और गलत निकल ये तो? नहीं, गलत नहीं कही भाई, हम अपने आँख से देखे, विश्वास करा भाई। हम चलते ही वहीं देखत ही ना, जा तू अपने घरे। थक तो गए, गोबर काढ़त काढ़त। चली, तनिक जौन है, हाथ गोड़ धो ले भाई, भूख इतना जोर लग गई बाटे। आए जैसे पहुँचे खेते बारी, वैसे दुल्हनिया कहे लाग कि जा गोबर काढ़ा, गोबर काढ़ ली। अब गोबर धइ के आवत है पथरऊ रे। अब चली, भूख लगी, खाना मिल जाए तो खाई जाए भैया। ए बाबू। एका का करी भैया? धोवई बाटे, और का करे के बाटे? अरे बिटिया, अभी है गरम रह के करे के, हम तोहार धोती पचारी। तो और का करबा, खाए घूमबे का खेते खेते? अरे बिटिया, अब हमसे धोती पछारबू? अरे तोहरे बाप समान है बिटिया, हम तोहार धोती पछारी। आजकल बाप महतारी केहू ना देखत है, धो चुपचाप, हम आवत ही। ए भगवान। अरे राम हो। ए बूढ़ी, देख दिया तू, तू तो चले गयो, हमको ये नरक में छोड़ गई। ए भाई, चले तो ले ना, खाना न मिले। ई सब। कौन बाबा परवा चली तो भाई, हो किसे पंखे में धो भाई। अरे राम हो। अब अरे राम। ए बाबुआ, ई का करता? का भैया? ई सब का बाटे? का करी भैया? इहे पछारत हा तू अब, आजकल पतोह के इतना सेवा करन जुट गया है। का करी भैया, थारी रे हमके पछार दे। ओ हो हो, मतलब पतोह हुआ ये है तो तू साड़ी ओकर पछारा और साया ब्लाउज पछारा, और तोहका कुछ करे धरे के ना बा, तू इतना मेहरा होई कि हम ना जान रहे। हाँ? ए, किस्मत भैया का करी? अके रोवत होत हमार। रोज रोज पछारता है कि खुशी पछारता है? भैया का होता है बेटवा? अपने दुल्हन से पूछा। का भा? बेटवा न पछारी, खाना न पाए। खाना नहीं दे? काय पछार ले तो खाना दे, गोबर करा दे। इनका हराम जाने कितनी बड़ी बाजार। चुप रह पहले, शांत हो, शांत हो पहले, चुप हो। ए शिवनिया, शिवनिया रे, ये हरामजादी बताई तो काम। का हुआ, का इतना चिल्लाता? अरे बाबू, तू ई का करता? का रे, ई बता, ए, ते साड़ी पछारता बाबू से? हम ना पछारे, हम तो ये रखे रहे, नहीं पछारे, का करी हम फिर? बाबू, पूरा हम तो वही देखा नहीं। का कहती आई? भैया, का करी? भैया, मारा थी गरिया, का करी? अरे, तो तू वही ले, तो बताई ले। मारा थी भैया, खाली गोबर काढ़ा। का बाबू, का झूठ बोलता है तू? अरे, हमसे हम का बताई, मैं तो अपने भाई से पूछ सकत, अपने भाई बाप चल के पूछ। कहाँ का बाबू? एक 18 तो वही। ए, हियाँ बे। आवत बताई। ई बताओ, तोका हम का समझाए रहे? हाँ? हाँ भैया। कहाँ का रहता ही? अरे, यहीं बगिया में तई मैच होता है भैया, हम करे, हम तो कहते हैं, इनसे टाइम पास कर ली भैया। टाइम पास करता है? का करी? दिन भर खाए के घूमत है, टाइम पास करता है। आई बाबू से का होता है? अरे भैया, खाना आए हैं, बाबू मांगे भौजी से, तो कहे खाना ना देबे, जा बर्तन माजे, गए बर्तन माजे, खाना नहीं पाए। का देवा? तो बर्तन माजे? हाँ भैया, हम बर्तन माजे, भौजी से पूछ ले। तो ई बर्तन माजे, बाबू साड़ी पछारे। करे, तोका हम ही बरे लइया है, हई तो, हई देखे बरे, करे, हाँ? अरे माई रे। हाँ? अरे राम हो। करे? अरे बाबू, बचावा। हाँ? अरे राम यहाँ। माई हो। करे? बर्तन माजे, भैया। बर्तन माजे। ए भैया, राम। बर्तन माजे। हाँ? बर्तन। हाँ? अरे बाप। बाबू, बर्तन माजे। हाँ? अरे घरे की इज्जत ये सब। बर्तन माजे बाबू से। ए, चल, बोल, चल, नहीं, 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 बाप रे, बाप रे। अरे, ससुर, अरे भाई हो। हाँ? ए, बेटवा, राज दे। बर्तन माजे। नहीं, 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 भाई। राज दे। अरे, राज दे। मारा ही दे, मारा ही दे। हरामजादी नहीं ते। हरामजादो बर्तन मजवाही बाबू से, साड़ी पछरवाही। ओसी बेचारे जो ना बर्तन मजवाही। मेहर गुलम्मा है, यही ना जौन मारत है, बचावत है। अरे भाई। ए भैया, राज बेटवा, घरे की इज्जत ये भैया सुधर जाए। ए बाबू, एकर रखब उखब ना। ना बेटवा, अब सुधर तेरा भैया रखा, का दिन दूसर लिया हुआ है, हटावा। उठ रे। अरे ससुर, तू जवान आया और तू। ए बाबू, माफ कर दे हमका, वैसे काम ना करब कबहूँ। उठ जा बिटिया। हरामजादो नहीं उठ जा, उठ जा बिटिया। अब ऐसे जिन करू बिटिया। का बिटिया, बिटिया कहा था? तो सी साया और साड़ी पछरवा से बिटिया, बिटिया कहा था? का करी बेटवा, अब ना समझदारी बा उतना, अब गाँव देश के ना समझ पाए, चला हो, आई गया, अब जिन करू बिटिया, राज। करे मुआ, एमू खड़ी हो। मतलब तोहरे इतना गुमान है तोहरे चेहरा का? शहर से आई है तो तै काम नहीं करबे? बाप से हमरे जौन है साड़ी पछरौबे, साया ब्लाउज। माफ कर, अब तू जौन कहबा उहे हम करबई। हम ये शुरुए से कहत है जौन कही उहे कर, लेकिन करत कहाँ हतई? अरे भैया तोहरे समनवा चुनाई का, जब तू हट जा तो तब हमका लोग कौन हाल होत है? बतावा, ओसी बर्तन मजवावत यहाँ, ऐसी साड़ी पछरवावत यहाँ। अब केहू से कुछ न करबे, हम अपने आप ही कर ले सब। आ तू हमारे बाबू के माई बन के यहाँ बैठी है, हाँ? ना, ए बेटवा चुप रहा। भैया, अब जिन करू बिटिया ऐसे, अब गलती बाबू से। बाबू, हमको माफ कर दा। कोई नहीं बिटिया, माफ है बिटिया, जा, जा भैया, अब आज के बाद ऐसा ना हो चाहिए। ठीक बा। हाँ? अरे मनाई कर चेहरा दिखाए ना, चेहरा कहाँ और करता है? ओ, मोर गलती मान भैया। गलती मानू। माफ कर दे बाबू, हमका वैसे गलती ना होए कबो। बाबू हियाँ कहाँ है? ये तो आए। ओ, मोर गलती मान। भैया, पब्लिक से लोग ले मान भैया, दर्शक लोग से गलती मान, हमसे तो गलती मान। चला, हमको बतावा। माई बहनियन, हमका माफ कर दे, जैसे हम गलती करे, ऐसे आप सब ना करिए। हम तो एक एक्टिंग कर दे, जैसे हम अपने ससुर के, अपने देवर के कपड़ा पछरवाए हैं और चूल्हा बर्तन करवाए हैं, तो हाथ जोड़ के विनती करती, ऐसे ना करिए आप लोग। हम तो एक एक्टिंग करते, कला करते, जो हमके करे का हम करते, लेकिन माफ करिए, आगे ऐसे ना होए और आप लोग ऐसे ना करिए अपने ससुर के साथे, अपनी फैमिली के साथे। हाँ भैया, अरे देखा, चाहे जितनी बढ़िया मेहरारू पाया, चाहे परदेस को हो, चाहे देहात को हो, कितनो बढ़िया मेहरारू है, लेकिन मेहरारू को सम्मान मेहरारू के जैसे रख्या। एकर ना यह बढ़ाई दे मेहरारू का और ससुर से, मतलब बाप से और जो ना भाई से काम करावा, ये गलत बात है। मेहरारू के सम्मान मेहरारू की जगह है और जो ना बाप के सम्मान बाप की जगह है। तो ऐसा मेहरारू को जो ना बहुत बढ़ावा चढ़ावे ना चाहिए। भैया हरा, भैया हरा, ई वीडियो आप सबको पसंद आई तो आप सब लाइक करही, शेयर करही, कमेंट करब ना भूलही भैया, कि अगर हम लोगन से, कलाकारन से कौनो त्रुटि भई होई तो कमेंट में जरूर लिखी, हम लोगों को सुधारे की कोशिश करब। और वीडियो जब पसंद आवे भैया तो वीडियो को लाइक कर दिया और चैनल पे नया आया हो तो एसके खन्ना कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर करा। और आप सबके हम सब पात्र की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद।